स्पेशल जगह बा। हम तो जानती नाहीं रहन कि हमरे ससुरारी वाले घरे के पीछे इतना अच्छा बैकग्राउंड बा। अगर बहिनी इतना सुंदर बैकग्राउंड पे दुइयो चार वीडियो बनाइ दियब ना, तब तो हमार कुल वीडियो वायरल होइ जाए। से बहिनी, घर के कामे धंधा से हमें कौनो मतलब बाय नहीं। बूढ़ा से पहिले न कहि दिहे है कि ठंडी में हम कुछ काम करब ना, हमरे सर्दी पकड़ लेत, हमार पेट झरई लागत है। बूढ़ा गर्ज के है बहिनी, करबई करिहैं और ना करिहैं तो कवन हियाँ हम करई जात है, झक मार के बूढ़ा करिहैं। ये खाई खाई इतना मोटानी है ये बूढ़ा, कुछ मेहनत करिहैं तब न खाना में पचे, तब न मोटैया झरे। ए बहिनी, डोला पर से उतरे नाहीं कि सूप परछी नाहीं बूढ़ा, तुरंत हमका ऑर्डर दइ दिही। दुलहिन अब आइ गई, तोहार घर दुआर तू सम्हारा, तू सवाचा, तू खाना पीना बनावा, घर गिरस्ती सम्हारा। अरे बहिनी, जवन जवन डायलॉग मार दी, हमहू कहन घबरा जिन बूढ़ा, जस करब जस सिरजब वस भगवानै जानिहैं। आज एक हफ्ता होइ गा बहिनी, चाही के पलियटौ तक नाई धोए है। गर्ज कहत बूढ़ा बनावे, आ बनाइ के खवावे, हम करे वाली नाई है कुछ। चला भाई मस्त वीडियो बनाउब आराम से, चाहे कुछ हुए चाहे जरी जाए, है नहीं। अपने अपने पिया पे सबको ही बड़ा नाज है, अपने अपने पिया पे सबको तो बड़ा नाज है। अपने अपने पिया पे सबको ही बड़ा नाज है। अपने अपने पिया पे। गंजे की बीबी बोली, मुझको भी बड़ा नाज है। गंजे की बीबी बोली, मुझको भी बड़ा नाज है। गंजा है तो क्या हुआ, हाँ, गंजा है तो क्या हुआ, वो मेरे सर का ताज है। अपने अपने पति पे सबको बड़ा नाज है। बूढ़े की बीबी बोली, मुझको भी बड़ा नाज है। बुढ़ा है तो क्या हुआ, तजुर्बा लाजवाब है। अपने अपने पति पे सबको बड़ा नाज है। बुढ़ा है तो क्या हुआ, तजुर्बा लाजवाब है। अपने अपने पति पे सबको बड़ा नाज है। अरे मोरी माई हो, हमार बुढ़िया कैसे आए के टपक परी ही? कहो दुलहिन, ई बतावा, सबेरवा 8 बजल बिछौने परी रह्यू, गयन उठावे त कहियो हमार तबीयत नाई ठीक बा, हम बहुत परेशान हई, हमार हाथ गोड़ कमजोर होइ ग बा, हमरे झांवर आवती बाटे, आ तब के हियाँ आए के गवनई गावती है। का भन अम्मा कि डॉक्टर खिया गए रहन, त डॉक्टर दवाइया दिहिन, त कहिन देखा दवाइया खाए आराम ना होए, तोहरे आरी बगल कहूँ बढ़िया जगह होए हरियाली वाली, त जाए हुआँ घूमियो टहरियो, ताजी ताजी हवा लिहो, तब आराम होए। वही के मारा अम्मा यही हम चली आयन है। अच्छा, तू घूमे टहरे आए हो? देखेन मोबाइला लइके रील बनावत रही, गवनई गावत रही, कहत हो घूमे आए है। अम्मा डॉक्टर कहे है कि गाना वाना गायू, तब्बे न गावती रहे। खाली गाना काहे गावती है? कहा त का ठू डीजे बुक कइ दी, आपन दिन भर बजाए बजाए नाचा गावा, इहे तो बाकी रहि गा रहा। हता काटो नाही त जौने दिन से डोला उतरे हैं, तौने दिन से इनका नौटंकी ना खतम हुअत बा। सोचे रहन बहिनी पतोह आइ जाए, दुइ कवर बनाए खवाए, सुख से खाबे, अब बहिरे टहल देखब। तवन बहिनी जब से आइ गई, तब से हमका भोगनी भोगाई लेती हैं। अपने मांजी सैती बनाए के इनका हुराई, पेल लेइहैं देख थरिया, तब के जइहैं सोए जइहैं, कहीं हमार ई पिरात बा, ऊ पिरात बा। एक दिन रात की ताई बहिनी सपना सजाए रहन, एक दिन रात की ताई मरत रहन कि बेटवा के बियाह कइ दी, हमका सुख मिले। सुख का मिले बहिनी, लागत बा इनके चलते हमार तो झरते जिंदगी बीत जाए। कान खोल के सुन लिया, दवाई वाई खाए के जाए के आराम कइ लिया। अब बिहान से सबेरे उसे उठ के बर्तन मांजी, खाना बनाए, कुल काम करियो। बिहान से हम चूल्हा चौका करब ना। धीरे धीरे 6 महीना होइगा तुमका आवत जात, अबहीं तू रोगियाई रहत हू तू रोज है, तो रोज तोहरे बीमारी पकड़े रहत है। खाए ताई ना बीमार रहतू, करे ताई तोहरे बीमारी दाब लिया था। अम्मा हमरे बहुत कमजोरी बा, डॉक्टर बताइन ही, लाए के नारियल पानी वानी पियौतू दुइ चार 6 महीना, तिनची तकती हुअत। अहिया अम्मा, काजुया बादामवा मंगाई दिया, काजू बादाम कुछ खवौतू त देहि हम ताकत हुअत त करबो करित कमावा। अब लिया बहिनी, हमरे सब जिंदगी में साग भात खाई के घर से लइके बहिरल कुल टहल करत हई। चूल्हा चौका, गोरू बछरू, चार चार पाँच पाँच भैंस बहिनी हमरे, गोबर बहाई, कोयर का बाली, कोयर खवाई, पानी पियाई 10-10 बाल्टी। आ खेते में बहिनी 5-5 बीघा खेते का काटब, पीटब, दाउब, निराउब, गोड़ब, कुल हमरे सब करी थी। तवन बहिनी हमरे सबके कहियो कमजोरी नाय भे, कहियो एक ठो छोहारो नाय खाए के मिला। अइया न मांजक, न धोवक, न बनावक, न खवावक, तब इनके कमजोरी दाबे बा। चलिए इनका काजू बादाम खवाई त ये काम करी। जवन हमरे बा चुपाई मार के खाए अब करा। अब बहुत ज्यादा फरमाइश जिन किहो, बताइ दिया था। नाई त भैया से कह दिया कमाई कमाई लाई लाई दिए खा, लेकिन काम करा हम और बाकी कुछ ना। यहाँ सबेरे जगावे के ना पड़े, उठ के अपन सारा काम की। बुढ़न चना। नाही त। इतना बढ़िया मस्त मूड में रहेन, रील बनावत रहेन, आई के ये, ये कई दिहिन। काम ना त घंटा करे बूढ़ा, गर्ज कहा मांजा धोआ बनावा खवावा, करे वाली हम कुछ ना है। हाँ, सोचे रहन मोट के सास पावत है, अपन मांजे धोए बनाए खवाए, आराम से मजे से खाबे और ठंडी में परी रहब बिछौना में। तवन बूढ़ंची संझा सबेरे झाँव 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 लगाए रहत। बोला तू केतनो बूढ़ंचा, लेकिन हम करब ना कुछु। हाँ, बनावा और खा। नहाए धोए तब आई गएन, बलाई पतोहिया खाना वाना दिए खाई ली। दुलहिन, ए दुलहिन। हाँ बाबूजी, का हुए? ए दुलहिन, खाना परसी लावा खाई ली। खाना? खाना वाना तो नाय बना बा बाबूजी। का कहू दुलहिन, खाना मैं नाय बनाए हयू? अरे बाबूजी, ये ठंडी में घुघुटवे काढ़ ली, उहे बहुत बाटे। खाना पीना हम ना बनाए पाउब इतना जाड़ा में। का कही दुलहिन, खाना ना बनाए पाउबू? माने खाना ना बनाए पाउबू त और तू का कइ पाउबू? हम कुछू ना कइ पाउब बाबूजी, हम ठंडी वंडी में काम वाम ना कइ पाइत, हम कुछू कइबे ना पाउब, खाली बना बनावा मिल जाए, खाई ली, उहे जान लिया बहुत बाय। माने बतावा, इतनी टेम होई गए, खेते से आवत है, नहायन धोयन, कहन चली दुई कवर खाई ली, तो तू खनवई ना बनाए है, ये ऐसे कैसे काम चली? खाना ना बनौबू, घर का काम काज ना करबू, तब के करे सब काम? अब तोहार बूढ़ा इतना दिन से सब संभाले हैं, कम से कम चूल्हा चौका तब तू देखा। देखा बाबूजी, हम और कुछ कइ ना पाउबा। हाँ, इतना कइ सकी थी कि दुइ चार 10 ठो नाती पूता अपन भले तोहरी ताई कइ दी। माने हो देखा, इतना रुपया पैसा खर्च कइके बेटवा के बियाह कराएन कि कम से कम पतोह आए, दुई कवर बनाए खवाए, और तू कहती है हम खाना ना बनाए खवाए पाउब। आ देखा बाबूजी, अम्मा बनाए हैं, ये खाई लिया। अरे भाग, जब बूढ़ा के बनावे खवावे के बाद तो तहिका लाए के का हम फायदा पाएन? कहाँ गई मालकिन? अब्बे जाई थी, वनहु से मिली थी हम। टुढ़ाई नाही त खाना बनाए के दी, जैसे इनका नौकरानी भय है, ये नहीं तो खा चाहे उखाड़ी पारा। यहाँ बियाह कइ के आई मजा करे के ताई, हुआँ काम करे के ताई ठंडी में। बियाहे पहिले सुने रहन बहिनी कि हमार बुढ़िया खूब तगड़ी बाटे, हट्टी कट्टी मोट टाठी बा। आ सोचे रहन बहिनी कि जाबे बुढ़िया बा कपड़ा उपड़ा छाँट के दे और बढ़िया आराम से पहिरब। हो देखा बहिनी, बुढ़ंची नहाए ली त अपन छाँट ली, छाँट के निकल गए। हमार यहीं परी नहीं गए धोतिये, हमार धोतिये नहीं धोइस। जरे जाए बहिनी, कपड़वा अब हमका छाँट के पहिरे के पड़ी। चला कौनो बात ही नाई ना, चली छाँट के फैलाई दे। भौजी, ए भौजी। हाँ, कहा, का भाई? भौजी, भौजी मार के है हया। कहा था भौजी, कपड़वा छाँटे बैठी हऊ, हना लिए हमार एक ठी स्वेटर बाई है, धुआ फैलाई दी हूँ। तोहर नौकर होई का? चली तोहर स्वेटर छाँटी, तू ना छाँट के फैलाई पावत है। ओहो भौजी, ये ठू स्वेटर का छाँटे कह दिहन, तू का हम नौकर नौकरानी बनाई लिहन, बतावत है। हियाँ हम आपन कपड़ा खुद छाँट के पहिरइये ना, अपन कपड़ा हमसे छाँटे ना जाता, चली इनका कपड़ा छाँटी, लेके चला जा, नहीं दुई तमाचा मारब ना, मुँह बहिरिया चा होई जाए, हैं? अरे बापा रे बापा रे, मोरी मैया, ये ना कई जबान दिया खा। उन्हें के मारा था हम माई से कह के भैया के बियाह कराएन कि वो माई हो अकेले कुल करा, तू भैया के बियाह कराए दिया, भौजी आई जइहें, घर का काम धंधा संभारिहें, तू बहरे बहरे करियो, अपने सब बहरे कइ लिया जाए। तवन हो देखा, एक ठो स्वेटर छाँटक के है, इनके जबान ना खड़ा आवत। अबे भवानी काटू, उछिन्नी गाड़ू, आए रहे हम स्वेटर छाँटवावे। स्वेटर ना तुहिन का धाई के धोई दिया बे। अब दोबारा आई गया हमसे कपड़ा छाँटक का है तो। हैं? भाई हमका जानते नहीं। एक तो वैसे हमार दिमाग चढ़ा बाटे। बुढ़ंची नहाए के चली गए अपन कपड़ा छाँट धोए के, हमार छाँटी से ना ही परा रह गया। दूसरे ये उछिन्नी गाड़ू आए है स्वेटर छाँटवावे। आई गया दोबारा उछिन्नी गाड़ू कपड़ा छटावे ना, तो यही मुंगरा लाइके खूब नीक के इनका धोउब। उज्जर बा गुलाबी ना हो, उज्जर बा गुलाबी ना, पिपरो न सोहे। उज्जर बा गुलाबी ना, पिपरो न सोहे, कोयल बिना, कोयल बिना, बगिया न सोहे राजा, कोयल बिना, कोयल बिना, बगिया न सोहे राजा, कोयल बिना। माई रे, हे माई, भौजी बहुत खराब हईन, बहुत हरामिन हईन। ई का कहत हा भैया? का भवा? कुछ कहिसी का तही का? आ तब का कहिन नाई ता, जानत हई माई, नलका कपड़ा छाँटती रहिन अपन साड़ी वाड़ी, त हम गएन एक ठो स्वेटर लइके, हम कहेन भौजी हो, जैसे अपन कपड़वा छाँटत हऊ, लिया हमार एक ठो स्वेटरवा छाँट के फैलाए दियो। कहत हईन भाग जा भगवती काटू, नाई दुई तमाचा मारब, तोहार मुँहा पछावा खोई जाए। अरे मोरी माई, ये ऐसे कहिसी? और का माई, ऐसे कहिन, बहुत दुष्ट हईन, बहुत हरामिन हईन, ठीक ना हईन वे भौजी, बहुत घटिया भौजाई मिल गईन। बक निमाहुर गाड़े, हम त नाई दे दिहिस। अब हम ऐस कहि ना सकते हो, हमरे विश्वास ही नाहीं ना। नाही मलकिन, तुहें विश्वास करे के परे, ई सही कहत बा। जानत हई, आज सबेरवा जब नहाए धोए क आएन, कहेन दुलहिन खनवा ले आवा खाई ली। आई घूघूट काढ़े निकरी त का कहत बिया कि हम खाना वाना ना बनाई हई, ना हम खाना वाना दिए जाब, और नौकर ना होई, हियन तियन जवन मेर बतलाती रही। कहत रही तोरे सामने घुघुटवे काढ़ के खड़ी होइ जाई, उहे बहुत बाटे, हम खाना बनाउब ए ठंडी में। का झूठे दुनो जने कवायद करत है, हैं? हमका तो नाहीं कहियो जवाब दीस। औ तोहरे सबके बात के हमें विश्वास है ना कि ऐसे उ कहे होए। हमरे सबके बात के तुहे ना विश्वास बा ना, तो तू जा मांगा वसे खाना, अब्बे ना तुहे उल्ट के जवाब दिया तो कही वही लागे। अरे कैसे ना दइहैं खाना मांगे पे? ना दइहैं तो का उनका देखे ताई लइके आए है? अब्बे देखा, अब्बे देखा, जैसे मांगा तैसे उ निकाल के हमका खाना परस के दे। तो जा, जा मांगा, मांगा, अब्बे पता ही चली। औ नाहीं का हम डराए जाबे, जात है यही लागे मांगब। अब्बे देखा परस के दे। बहुत घटिया भौजाई ले आया दादा हमरी ताई तू। हम ना जानत रहने भौजाई पाई जाबे। का करी बेटवा, तोहरे माई के आगे हमार चलत है, ये नहीं जाति कुल भवा बा। चला देखा जाए बाबू, माई के बतिया मानत ही। हम तो तार गईनी हो, सुंदर बर पैनी हो, अपने राजा जी के प्यार में संवर गईनी हो। ई खुशी रहे ना गंवारे सखी पियवा दुलारे, आय हाय हो सखी पियवा दुलारे। हम तो तार गईनी हो, सुंदर बर पैनी हो, अपने पिया जी के प्यार में संवर गईनी हो। ई खुशी रहे ना गंवारे सखी पियवा दुलारे, आय हाय रे सखी पियवा दुलारे। का रे हे पतोहिया, का बूढ़ा एकदम से कसम खाई ले है का कि हमार रीलिया वायरल ना होए देबू? जैसे हम रीलिया बनावे बैठी थी तैसे तू आए के फाटी पारा थी। रील और रील का बनाए बाद में, पहले चला हमार खाना परसा हम खाई। का कहे बूढ़ा, खाना परसी? का तोहार हाथ गोड़ लूल लंगड़ होई गबा, तोहरे कोढ़ियन से होई गबा बाटे, तू खाना लइके नाहीं खाए पावती है? अरे हमारी मैया हो रे मोरे बापा, ई का कहत है तैं? का कही बूढ़ा, यह सुने लायक तू है। कहो हलवाई की बिटिया भतार काटो, ई बतावा, तोहार शादी बियाह केथुक ताई हम करे हई, का इतना रुपया खर्च करके केथुक ताई लइके आए हई, हाँ? कि चला तू हमका कोढ़ी अपाहिज बनावा? 6 महीना होइगा तुमका आवा जात, खाई थरिया नाहीं धोउ तू, चूल्हा का मुँह नाहीं देखे झाँके जा तू, त का तुहार शकल देखे ताई तुहे लइके आए हई? तो और का बूढ़ा, शकल देखावे ताई आइन है, शकल देखा हमार, और इतनी मोट के है हाथी अस कुल काम करा, खाना बनावा, हमें बना खवावा, गर्जी हुए त हम कुछ करा बना। सुन लिहू मालकिन, सुन लिहू, होइगा संतोष? संतोष ना होइगा, ये हमारे खपड़ी बैठ के ना रह पइहैं हियाँ। चुपाई मार के चल के खाना बनावा, बर्तन मांजा, आ कुल काम करा, ना ऐसे काम ना चली। रह जा बूढ़ा, लागत बा तोहार भूत उतराइन का परे, रुक जा। रुक जा बूढ़ा, तू लई लिया प्रसाद, तब्बे तू मनबू, तब्बे हमार पिंड छड़बू। खबरदार, अपल भलमनसी चाहियो तो हाथ वहीं रोक लियो, ना फिर जान लियो अनरथ होई जाए, अनरथ। अनरथ ना पनरथ, अब तू लई लिया बूढ़ा, लई लिया। लिया मोटका लिया, हमसे टहल करे कहबू, कहबू टहल करे का? अरे रामू, अरे माई हो, अरे बप्पा हो, अरे झिनकुआ बप्पा बचावा हो, अरे गोड़ लगा हो। ए भौजी, खबरदार, का थे रोक लिहो आपन हाथ, ना फिर ठीक ना परे, अब्बे हमहू तोहका मारब। ए टोपिया उदय जरा पुतऊ, चले जाए ना, अब्बे यही चप्पलवा, चप्पलवा तुहू का गांजा बेका जानी लिहा। हे, जाता कि इनका छोड़ के तोहरन जाड़ी। अरे बाबू, चला बचावा माई का, देखा थे भौजी कैसे चप्पल चप्पल मारत है। बस दुलहिन, खबरदार, हटा लियो हाथ मालकिन के ऊपर से चप्पल, ना तो फिर अब्बे फिर तोहार भलमनसी बिगाड़िन दिया। चला जाए हमरे आँखी के सामने से, ना यही चप्पल है, चप्पल है, तुहू का गांजा बब्बे, एका जान लिहा, हम देखब ना हमार ससुर हुआ, भसुर हुआ, के हुआ, के ना। अरे मोरी माई हो, गोड़ लगा हो, मार डारा बे डैनिया, अरे राम हो, अरे बप्पा हो। नहीं, नहीं, काम करे कहबू मोटका तू हमका, काम करबू हमसे, हाँ? करबू काम? अरे राम हो, अरे बप्पा हो, हाँ, ये रे राम हो, अपने जीव का काल किया है कि अपने बेटा के बियाह करे है, हाँ, अरे राम हो, अरे राम हो, अरे माई हो, अरे बहिनी, कौने वाली भागी? अरे कौने वाली गल्ली बा? अरे बहिनी, केवनो खान जीरा बचा के भागी, नहीं मार डरे। मोरी माई हो, ई तो हमार मालिक आवत है। अच्छा, आवे दिया उछिन्नी गाड़ू का, सही मौका बाटे। चली अब यही लागे मौका क फायदा हम उठाई ली। अरे का भवा मालकिन, कैसे अपने घरा चिल्लाहट मची रही? अरे उछिन्नी गाड़ू, तोहार माई, तोहार दादा, तोहार भाई, तीनों जने मिलके हमका मारे जुटा रहे और का चिल्लाहट मची रही। अरे राम हो, अरे दादा रे, आ, ऊ, अरे बापा हो, अरे राम हो, हथवा गोड़वा तूर के दे दीन, पिठिया उठिया बहुत जोर पिरात बा, पखुरो अखुरो कट गवा हमार, अरे राम हो, अरे बापा हो। का कहू मालकिन, अम्मा, बाबू अ छोटका भैया मिलके तुहका मारिन, हमरे त ना विश्वास बा। अरे उछिन्नी गाड़ू, तोका भगवती माई हेंगा के लइके जाए उफारी पारा। तुका कवन पता, तोहार माई दादा, तोहार भाई सब केतना गुण का आए। जैसे तू गया बहिरे, तैसे जुट के तीनों जने हमका मराइन लागिन। अरे राम हो। अरे माई हो, करिहइयाँ मारे बा, टूट गे बा। अरे वह मोटकी हथिया, वह हथिया ज्यादा मारिस। और उछिन्नी गाड़ू, तोहरे ना विश्वास होए ना, तो यह देखा चप्पल परा बा ये भुईं मा, यही चप्पले चप्पले हमका मारिन। देख लिया, कइ लिया विश्वास। हाँ मालकिन, ये चप्पलवा तो परा बा। हाँ, तो यही चप्पलवा लाए मारे हैं, देखता ना हमार पिठिया केतनी करिया होई गे बा। अरे राम। अब केथुक ताई मारिन ही, ऐसे बिना कारण के तो केहू मारे ना, कौनो न कौनो गलती तो जरूर किहे रहबू, तब तो मारिन ही। अरे तुका हैया माई पकड़ के लइके जाए उखारी परा उछिन्नी गाड़ू। हमरा गलती तुहई देखाए, तोहरे घर वालन का गलती ना देखाबा। हम कुछ नाई किहे रहन, कौनो गलती नाई किहे रहन। तोहर माई झूठे है, हमका मारे लागिन। अच्छा ठीक बा, रह जा, यही लागे हम माई क बलाए पूछा। हाँ, बलावा उछिन्नी गाड़ू, बलावा, हमरे बाती तुम्हें विश्वास कहाँ होए? माई, हे माई। बलौबे ना करे उछिन्नी गाड़ू, अपने माई से साफ साफ कहि दिया, आज के बाद एक मा ना रहब, चल के अलगे रहा। का रे मालकिनिया, ई बतावे, इतनी ठंडी होत बा, और तू कहत हू ठंडी के दिन में हम कौनो काम ना करी, हम ना खाना बनाए पाउब, ना कपड़ा छांट पाउब, ना नहाए पाउब, ना खाना बनाए पाउब, तब के बनाए खवाए अलगे होइ जावा जाए? तू बस अलगे हुआ पहिले, कैसे खाना बने, कैसे ना बने, ओकर चिंता ना करा। जितना कहती उतना करा। देख, मैं इनके सबके साथे रहब ना हम। इतना तुहे रोए के जरूरत ना है ना मालकिन, हम यही लागे माई क बलाए के पूछत हई। हाँ, बलाए लिया, बलाए के पूछ लिया, हमरे बाती तो विश्वास परबे न करे तुहे, चाहे हम गटइया काटी दी तो। का बा भैया? का रे माई, ई बताओ, काहे तनन मिलके हमरे मेहररुआ के मारे पीटे है? का कहे भैया, हमरे सब मारेन का मिलके? अरे उल्टा तोहार मेहररुआ खुदे चप्पल चप्पल हमका धई के गांज दिहिस। हाँ भैया, माई सही कहत बा, भौजी बहुत खराब है। माई के चप्पल है चप्पल मारिन ही, हम रोके गएन है तो हमहू गरियाई दीन, कहिन चला जाओ उछिन्नी गाड़ू, नाहीं तब यही चप्पलवे से तुहू के मारब। यही ना बेटवा, हम गएन ससुर होई के, हमरो बात ही नाहीं मानी, कहत बा चला जा नाहीं तब तुहू के चप्पलवे से मारब। देखब ना तू हमार ससुर हुआ, भसुर हुआ, के हुआ। का रे मलकिनिया, यैसे कहे तैं? अरे नाहीं जी, हम ऐसे कुछ नाहीं कहेन है। हम कुछ कहेन वहेन नाहीं, अम्मा झूठे हमका मारे लागिन। अरे बेटवा, एकर बात तो बिल्कुल न माने, ई बहुत डरामेबाज मेहरारू बा। एकर हम जान गएन। हाँ, हाँ, हमार बात काहे मनबा? तोर महतारी हुए तुहे जन्म देहेन। हम तो भाई दूसरे घर से आए हई। हमार बात काहे मनबा? हमका चाहे कुल घरे मा मिलके मारा चाहे पीटा, हम जौन कहब हमार केहू मनबे न करे। यो नहीं जौन तोर माई कहिया हुए माना। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, इतनी डरामेबाज मेहरारू, इतनी डरामेबाज, इतना तो जनता ही ना रहन कि इतनी खुराफाती पतोह बाई। लिया अब जानी गया बुढ़ऊ। का करी बूढ़ा, तू ही तो मार लब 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 कह रही हू, बहुत नीक पतोह पाई गए है, हियन तियन बहुत बतलाती रही हू। अब झेला। चला ठीक बा, हम ना नीक हई ना तो कह दिया अलगे हमका। हम जात हई, दोनों जने रहबे अलगे। रहा कुल घरे फैला। सुना तो आजी, चला हम तू अलगे रही। इनके सबके साथे ना रहे बा। हम इनके सबके साथे ना रह। चुप रहा तू मालकिन, इतनी छोटी छोटी बात कितना अलगे हुआ जात है। चला एक बार रहा आराम से, आओ, कुछ अब कहिए तो हमका बतायू। हाँ, उछिन्नी गाड़ू। आज कुल घरे जुट के चप्पले से मारिन, बिहान का तू चला जा कहूँ बहिरे, ये सब हमका मार के यही बहाइन दइहे। तू पता ही ना पाउबा। तोरे माई पे, तोरे बाप पे और तोरे भाई पे हमें विश्वास नाहीं ना। अरे मालकिन, का बात करत हयू? अबहीं हम काव कमाई थी, काव हम चली तू अलगे होइ जाई, काव खवाओ पियाओ तू का अलगे होइ जाब तो? हम कुछ ना जानी, तुम इनके सबके साथे ना रहब तो ना रहब, अलगे हमें लइके हुआ। चल ठीक बा माई, जब हमार मेहरारू तोहन नाय पसंद बाटे ना, तो आज से हमरे दुनो मिला अलगे रहब। रहा तू सब जने फैला रे। हाँ, हाँ, लाई जा, लाई जा नागिनिया का। लाई जा ना ताई का, वही नागिन डांस करा इस घर में ना तो कहे वही लागे। तुम्हें भगाए ले, भगाए। सुनत हऊ मलकिन, हमें शिकायत का मौका मिले के ना चाहिए, अलगाई जाब तब। का करे शिकायत करब? हमन के सबके साथे ना रहब त ना रहब, चला हमें अलगे लइके रहा। ए भैया, जब एका इहे मन बा ना, त जा लइके रहा अलग, हमें सब बनाई खाई लियब। जैसे सब दिने करन खान, वैसे वह बनाई खाई लियब। चला जी, चला, अब का खड़ा है, चला। का चली? तू तो कहा तू हम ठंडी में कौनो काम ही ना करबे, अब अलगाए जाबू त कैसे करबू? वका कुल का चिंता तू ना करा, तू सीधे चला बताई। अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, कितना सपना सजाए रहन कि बेटवा के बियाह होए, पतोहिया आए, आए तो कुल घर गृहस्थी संभाल ले, नीक नीक बनाए। अब बैठे बैठे खटिया पे खाबे। अरे मोरे राम, सारा सपनवा माटी में मिली गा, सब चकना चूर होई गा। मलकिन, ए मलकिन, बतावा भला, ड्यूटी टाइम होई गवा, और अबहीं अलगरी हैं। कब ये बनइहैं नाश्ता पानी, कब टिफिन हमार बनाई के दइहैं, कब हम ड्यूटी जाबे? मलकिनिया, ए मलकिनिया, उठती काहे ना है? उठ के टिफिन उफिन बना हमार। मलकिन, ए मलकिन। का आवाज उठे कान खाए है, ए नहीं त। अरे मलकिनिया, 8 बजत बाटे, उठ के जल्दी नाश्ता पानी बनाओ, चाय वाय, खाना वाना, खा पी के हम जाई ड्यूटी। का बताई जी, हमार मूड़ इतना जोर पिरात बाटे, इतना जोर हमार देह पिरात बा कि एकदम हमार उठ के बैठे के हिम्मत नाय कहत बाटे। एक काम करा ना, यार जा तू नाश्ता पानी बनाई लिया, टिफिन उफिन अपनी ता, बिहान कोशिश करब। कोहा मलकिन, किहू हमरे जीव के आफत, हैं? एक ताई अलगानी हूँ, एक मारे तुसे कहत रहन कि अलगे ना हुआ। अब अलगाई गयो, जौन मजे से सोवत रही 8 बजे ले, अब थोड़ा सोवे पउबू। यही बतावा, एक हमार रहत रहन, राशन पानी घर के सब कुछ रहत रहा है, अब कुल खरीद खरीद लावे पड़े, तब कैसे खर्चा चले? खरीद के लावे पड़े, खरीद के लइके आया, बहुत ज्यादा नखरा ना झारा, और चुपाई मार के बनाई खाई जा। भागा भैया, ये मेहरारू से तो केहू पारे ना पाए। कुछ नहीं गाड़ू, अलगे भई गई हुआ काम करे के ताई कि मजा करे के ताई। अरे एक मार रही तो बुढ़िया करत रही मोटकी, अब अलगाई गई तुमसे कराओ, हम थुआरा काम कर। हाँ? चला थई आराम से सोब, अब्बे टिफिन उफिन बनौबे करिहे, और मोहात ही हइये हमका, अब्बे हमरी तरह धई के जाबे करिहे। आराम से उठब 10, 11, 12 बजे, बना के धरे रहिहे, जा खाई देब, खा फिर वाला जा, अइहे मजिहे धइहे। ई दशा देखा भैया, यह मेहरारू के नौटंकी तो खत्म ही ना होत बिया। एक महीना होइगा अलगाने, कहिन अलगे होई जा, तब हम सही से रहबे, बनौबे, खवौबे। तब के हुआ देखा, रोज ओढ़राए वाला रही है, कहूँ कहीं हमार मूड़ पिरात बा, कहूँ कहीं गोड़ पिरात बा, कहूँ कहीं कुछ पिरात बा। आराम से ओढ़राए परी रही है, हम बर्तन मांजी, खाना बनाई, और जब बनाए बनाए धई देबे तो उठ के चुपाई मार के दू दू थरिया हुरी लई है। यही भैया हमरे जीव के होई जात बा गत, घरे के चौका बर्तन करी, ओकरे बाद कपड़ा लत्ता छांटी इनका, ओकरे बाद ड्यूटी जाई, ड्यूटी से फिर लौटी तो फिर चली घर के काम करी। हमरे जीव के सांसत ही होई जात बा। यही ले भले एक कम रहन तो भले रहा, कम से कम हमार माई खाना पीना त बना के दियती रही। अबहीं यह ड्यूटी से आवत है थका हारा, कहन मलकिन जा खाना वाना बनावा, कहत है न हमरे खाना बनावे के हिम्मत ही ना है ना, हम बहुत परेशान है, और जा बनाई लिया। जाई देखी कितना परेशान है। मन मन कहत बा ले जाई डॉक्टर खियन का दिखाई दी, दवाई वाई लाई दी, अपन ठिकाई दे, बनावे खवावे, हमरे बस का ही ना है ना चूल्हा चौक। मेहरारू ना मिलई हो, मेहरारू ना मिलई, दुश्मन मिले भी नौखई, लेकिन है मशीन मेहरारू ना मिलई। दुश्मन मिले भी नौखई, लेकिन अस कही मेहरारू ना मिलई। हेलो, हाँ सखी, हाँ, हाँ, एकदम मजे में है की। तू भले हयू? अच्छा, अच्छा, काव करत हयू? अरे सखी, का बताई, यह जान ले भिनौखा 5 बजे से उठी थी, आ संझा के, रात के 11-12 बजे जाके छुट्टी पाई थी। बहुत काम हमरे घरे रहत है सखी, एकदम बहुत काम, एकदम हमार जीव कचाई गवा बा हियाँ रहत रहत। ये मन कहत कब नैहरे भाग जाई। अरे जब तू ऐसे हइये हऊ तो काहे ना काम करे के परे? हमरी खान रहे चाहे हमरी खान कि घर के सब मनई डराए और डर के सब काम करे। काव? ई काव कहती है सखी? तू नाय करती का घर के कौनो काम? काम? उहो हम? नाय सखी, हम काम वाम नाय करीत अक्का। हम कुछ नाय छुइत। एक खाना खाए के एक ठो थरिया तक नाय धोइत, ना गिलास धोई। अच्छा, तब के तोहरे घरा खाना वाना बनावत है? के बर्तनवा मांजत है सखी? ए सखी, एकमा रहन त हमार बूढ़ा मांजत रहिन, आ यह एक महीना से अलगे होई गे है, तब हमार आदमी बर्तन वर्तन माँजत है, खाना वाना बनावत है, हम तो खाली आराम से गद्दा बैठी रही थी और वहीं खाना आ जात, वहीं खाई थी। अरे सखी, तब तो तू बड़ा नीक मनसेधू पाए हयू। हमरे सबका मनसेधू तो गिलास पानी नाहीं लइके पीते अपने ताईं, हमरे सबका का दे। अरे नाहीं सखी, हमार आदमी बहुत अच्छा है, अपने हाथे से खाना हमका खवावत है, बर्तन वर्तन कुल माँज धोए धई दिया थे। का कही सखी, मने तोहार आदमी बर्तन वर्तन माँजत है, तो तू का करत है? कहो सखी, बोलबो नाय करते वनके सब, कुछ कहबो नाय करते, बर्तन वर्तन माँज दिया थे, खाना वाना ऐसे बनाई दिया थे। अरे सखी, मनसेधुन से काम करावे के ताईं और बूढ़ा से, नंद से, सास से काम करावे के ताईं ना दिमाग चाही, दिमाग। तो हम दिमाग इस्तेमाल करे थे, दिमाग। अरे सखी, का बताई तू, जवन दिमकवा तू लगाए हऊ ना, उहई दिमकवा हमहू के बताई दिया तू। हम तो बहुत परेशान हई, हमें तो अपने घर के सारा काम करे के बा। अरे का करे के बा सखी, ज्यादा कुछ नाहीं करे के बा। जानत हयू, जैसे मनसेधू कोठरी में आवे, तैसे कहरई लागे, बहाना मार दिए। जैसे टहल करावे के नाव लिए कि जा बर्तन मांज आवा, नाहीं खाना बनाए आवा, तैसे तुरंत बहाना मारे, हमार करिहाँ पिरात बा, हमार हाथ पिरात बा, हमार गोड़ पिरात बा, हमार मूड़ पिरात बा। ऐसे ऐसे जब एक दुई दाईं हैबिट बना लेबू ना, तो तोहार हैबिट बनी जाए। हम तो सखी यह जान लिया ना, अपन सारा मैदान साफ कर दे है। बुढ़िया बुढ़वा पुकुर पुकुर बोलत रहे हैं, ये रहत है उछिन्नी गाड़ू तो चला जात है कामे पे, दिन भर रहबे नाय करते। अब बुढ़िया बुढ़वा रहत रही तो देवरवा रहत रहत जीव के सांसत हमरे भई रहे, कहूँ पानी दिया, कहूँ चाय गरमाए दिया, कहूँ यही कह दिया, कहूँ वही कह दिया। और उन्हन का अलगे कह दिहन। अब आपन वही सब अलगे रहत है, हमरे दोनों परानी है, अपना जौन खाए के मन कहत ऑनलाइन मंगवाई ली थी, खाए पी ली थी। ये उछिन्नी गाड़ू आवत है राती का, तब जैसे हरिहे घर में, तैसे कहरई लागी थी। दिन भर रील बनाई थी बढ़िया मजे से खाए पी के, टन्न होई के। और जहाँ घूमे उमे के रहत ना, तो दुपहरिया में चली जाई थी, घूम टहरी आई थी गाड़ी से। ये राती कहिए उछिन्नी गाड़ू, तब मजिहे धोइहे बनइहे, तब वही लागे अपने हाथे से हमका खवावत है। अरे बापा रे बापा, यतनी डरामेबाज मेहरारू, अबहीं तक हम जानी नाहीं पायन। रुकी रहा नानी, बहुत तू हमरे कुल घरन का डरामा देखाए है अब तक, आज हम तोहार सारा डरामा निकारिन ली। कहो ए मलकिन, तू तो कहत रही हमार मूड़ पिरात बाटे, अक्या से फोन लाइके बैठ के बतलाती है, अब ना तोहार मूड़ पिरात बा? आह, ऊह, अरे राम हो, अरे माई हो, अरे बापा हो, पिरात बा जी, बहुत जोर मुड़वा पिरात बा। अच्छा, पिराए लाग मुड़वा तोहर बही के? कहो हरामजादा, तोहरे जाति हम आपन महतारी छोड़ दिहन, बाप छोड़ दिहन, भाई छोड़ दिहन, अउ ओकरे बाद तोहार डरामा नाई खतम भवा। रुआ नखड़ा कइके तू अलबू सौबू मजे से, अउ हम चलो बर्तन मांजब, खाना बनाउब, ऊपर से ड्यूटी करबे। बहुत होइगा तोहार डरामा, अब आज तोहार सारा डरामा हम निकारिन के छोड़ब। अरे राम हो, अरे बापा हो, अरे जिन मारा हमका। यही चप्पल से तू हमरे माई क मारे रहे हरामजादा। लिया यार, तुहे इतना चप्पल मारब, यही चप्पलन से तोहार सारा नखड़ा हम झारब। ना तोहार सारा नखड़ा हम झार लिहन तो कहियो। अरे अम्मा बचाओ, अरे गोड़ लागो, अरे राम हो, अरे बापा हो। का अम्मा बचावे, अम्मा कहाँ कहाँ कभो माने हो कि अम्मा बचाउबे करी है। जब डरामा देखावत रहो तब खा डरामा का फल लिया। सही बा, बहुत अच्छा बा। यस मनई के ऐसा चाहे। हाँ बाबूजी, सही कहा था। यही ता ये भूखी रही ना, अभी पाई गई प्रसाद, अब ये सही होइ जाई। बाबा, हमार माई हमसे पूछ के यही मारा बियाह करी सी कि बियाह होइ जाए भैया, तोहार दुलहिन आवे, घर दुआर संभारे, हम छुट्टी पाई, खाना पीना बनावे, हम बहरे जाई टहल करी। तवन हो देखा, ये उते भर में जवन नौटंकी फानी। अच्छा जिन मारा हमका, हमसे गलती होइ गई, हमका माफ कर दिया, दोबारा ऐसा काम ना करबे। गलती होइ गई, गलती? अरे गलती ना, पाप किया हो तू, पाप। सास का चप्पल से मारियो, नरकम न तुहे जगह मिले। आज तक हम अपने माई के कड़ी आवाज में बात नहीं किहन माई से ऊंची आवाज में, और तू हमरे माई के चप्पल से मारियो। पहले तोहार सारा पाप हम उतार लिए यही चप्पल से, तब तुहे आज हम छोड़ब। अरे नहीं अम्मा, माफ कर दिया, ससुर जी माफ कर दिया, देवर जी माफ कर दिया, आज के बाद कौनो गलती ना होए। एक कम चला सब जने मिलके रहा जाए, सबका बनाब खुआब, सबका कपड़ा लत्ता छांटब। इतनी मार न परी हुअत ना तो तोहार नाटक खत्मो ना हुअत। नाटकबाज मेहरारू।